जय राम, जय राम। आ गया भैया। अरे यार, नेवता दिए रहे, ऐसे कुतुए थोड़ी आई है। आ गया भैया, बड़ी खुशी भई। अरे यार, नेवता था, मैं आया, आऊ तो आऊ काहे नहीं? भैया, बहुत खुशी भई, जेकर नेवता दिहे, वहू नहीं आए, तू आ गया, बड़ा खुशी भई। और बताओ, लड़कन बच्चन कैसे हैं? सब जियत हैं, और का? और का चाहता, मर जाए? नहीं भैया, नहीं, सब कुशल मंगल हैं। अरे भैया, उतरबा? गरू बा यार, एका उतारा तब बतकही होई। अच्छा, अच्छा, उतरो के पड़ी। बस, बस, ऐसे रख दे। अरे बनवारी भैया, बहुत पसीना बा। का बताई यार, ऐसे सोझे दाबे चला आवत ही। कहो, कब चला है? का बताई, 4 बजे भोरे में चला रहे। अरे सवारी वारी नहीं मिला का? अब तेरी कही, यह लगन में इतनी भीड़ चलत बा, सारा गाड़ी लगन में चलत बाटे, सवारी वारी मिलते नहीं बा। हम कहा बस ऐसे खेते सवारी ताल तलिया नहीं से रेले चला है, ऐसे सोझे, ऐसे तलवा कही, ऐसे सोझे चला रहे। का भैया, पानी वानी न पीबा? अरे का हो, अरे घामे से चला आवत ही, देखत हा 2 बजत बा दिन, हाँ? भोरे 4-5 बजे घरे से निकरा रहे, पैदल ही दाबे चला आवत ही। आ कहत हा पानी दाना, अरे यार दतुइनो कुल्ला नहीं करे ही, साथे लड़िकउ बैठो। अरे ई तोहार बेटवा तो ना होय? हमार भाई के लड़का है। अरे यार तू तो ऐसा कहत हा। भैया हाथ जोड़त ही, नेवतवा दे के एक ठो गलती होइ गई। गलती? कौन गलती होइ गई? भैया हो, हमरे खानदान में कौनो भी काज परोजन पड़त है, त मयने से जौने दिन तेल उठत है, मठमंगरा होत है, विदाई से लइके तब तक कराही नहीं चढ़त है। कराही चढ़ जाए तब? भैया हो, हैजा आ जाए ऐसे, अगर कराही चढ़ जाए त पूरा गौंवा ऐसे मर जाई, समझे कि नहीं, पटपटाई जाई। अरे बाप रे बाप, अरे भाई पनिये पियाई दे। भैया हो, गलती होइ गई, बस यही इतना नेवतवा देत के नहीं बताए पाए रहे, बाकी तोहका खातरी व्यवहार में कौनो कमी ना रह पाई। अरे यार, तू बिना गोली छर्रा के मारे चाहत है, कहत है खातरी व्यवहार, आजकल खातरी व्यवहार। अरे अच्छा, बासिन खियाई दे। भैया, बनबई नहीं करतई, का बताई? तब का भैया? अरे कौनो बात नहीं, पड़ोसिन खिया खाई लेई। ए भैया, पड़ोसी खिया खाई लेबा तो समझ ल कि तू निपुर जाबे। अच्छा, कौनो बात नहीं भैया। ए कल्लू बेटवा, झोरा पकड़, चल लौट चली। लौटे के प्रयास जिन करा भैया। काहे हो? लौटे के कोशिश जिन करा भैया, नहीं जैसे लौटे के लगबा, डीह ना डाँके पउबा, एकाठी आँखी बिलंड होइ जाई, एकाठी गोड़ टूट जाई, लूल लंगड़ा होइ जाबा भाई, ये तो निपुर जाबा। कहाँ हम तोहरे मेहरारू के तोहका डाँट देबई। भाई यहाँ भैया, तो निके सुखे रहा, खातरी व्यवहार में कौनो कमी ना रह पाई। बड़के पप्पा, पहिले काहे नहीं बताया? अपना तो शहीद होबे करबा, हमहू के शहीद करबा। अरे यार, ऐसे जिन करा, सुबेरे 5 ही बजे चले, दतुइन कुल्ला नहीं करे, साँझो को नहीं खाए रहे। हम कहा नेवता मिला बा, चलो वहीं खावा जाए बढ़िया से, और का, ना खाब तो पिछले बार ऐसे एक जगह नेवता गए रहे, ना ही कम खाए भैया, झगड़ा होइ गई। कहेन इनका नरम पूरी दे, हम कहा भैया खाए ही, तो जे रहन सेयान, वो घरे गए, कहेन अरे ये तो फलाने हैं, बनवारी हैं, चीन गए, कहेन और खा, हम कहे भैया खाए ही, अब कितना खाई? झगड़ा करे, कहेन इनका नरम नरम पूरी दे, तनी इनका बड़े दहू लियावा, तनी इनका घिउ लगाए दे। अरे भैया, उनके न रहे पे चाप के खाई लिया। और जब देखेन तो कहेन हमारे ही ता खा, का करी भैया, जान मार डान हो खियाए खियाए, और तू हियाँ हमका न खियाए के मरबा, ये रे, ई कौनो बात नहीं बा भैया। ए भैया, हमका न खियाओ चली, ए लड़का बा ओका खियाए दे। अरे काहे बरे पूरा गौंवा के मारे चाहता है बनवारी? हाँ, का चाहता है कि एक ही लड़का बरे हम पूरा गाँव के मार डाई? आइंदा है तो भैया रे तनी काम धाम करवाई ला। अरे यार, बिना खाए ते पिए कौन काम धाम होई? वैसे काम का हुआ? काम धाम कुछ नहीं बा भैया। और? बस 10-12 कुंटल लकड़ी बा और कुल्हरा रखा बा, उहे चीरे के बा बस। अरे बाप रे, 10-12 कुंटल लकड़ी, वो कहता है उतना ही बा बस। आ ढेर है, कितना होता है? अच्छा ही बात बतावा हो, 10-12 कुंटल लकड़ी चिरवाउबा, आ खाना ना बने तो कौने काम में आई? भैया लकड़िया चिरवाऊ, साल भरे के चूल्हा में लगावे पर हो जाई। बनवारी भैया, हम ये कहा, जेकरे दुआरे जावा करा, चोर बन के मत जावा करा, कोई टहल बाजारी करा करा। बाजारी का है, लकड़ी चिरवाउबे और का? भैया, खातिरदारी खाए पिए में कौनो कमी ना रखब। अच्छा। अच्छा नहीं भैया, लकड़ी चिरवाए दा, आ चार ठिनी भगोना, पाँच छह ठो कराही बाजू वाले गौना में बा, वही पटीदार हमारा है, बिरादरी हुआ है अपन, वहाँ से लिया दिया। लकड़ी चिरवावत है, कराहो लिए ही, लेकिन खाना ना बनोही। ई कौन मेरवा यारी नेवता? आगे फंसाए दिहन बड़के पप्पा हमहू के। बस 200 खटिया लियाओ एक बार टेंट हाउस से, 150 कुर्सी, भगोना, दरी, टाटपट्टी। टाटपट्टी अब खियाओ भैया, खड़ा हो एकदम कुकुर खातिन, मनई थोड़ी, हम लोग इंसान ही भैया। कहो, जब खाना ना बनी, ये सब काहे लियावत हा? सेक मिटावे रे भैया, अगर ना लियाओ तो केहू न केहू निपुर जाई। आए के फंसे यार, तब तक तो हम लोग जय गणेश हो जाबे, हाँ? आए के तो फंसा ही, बितावा जाए कौनो सूरत, पता नहीं डरवावत है, सही है कहत है। बड़के पापा, हमार बियाह नहीं भवा, हम न मरबे जवानी में, समझे कि नहीं? जवन कहत है वह करा। भैया, बरात लौट के आए तो मुर्गा जरूर बनाओ तोहका बिना। मुर्गा बनाया, वही के ऊपर चार ठीटा उलाद दे, हाँ? नहीं, नहीं भैया, मुर्गा, मुर्गा, मुर्गा बनावा जात, हमरे खानदान के परंपरा है। बारात लौट के आए तो जे नात बात रहत ना, ओकर बरे मुर्गा बना खियावत है। देखा बनवारी, तोहार मुर्गी मुर्गा बरे नहीं आई आए। और पहली बात ई, बनवारी शुद्ध शाकाहारी आए, मुर्गी मुर्गा, दारू शराब ई सबसे दूर रहत हैं। जबरदस्ती करबा तो भले खाई पी लेई हमार बड़के पप्पा। तै चुप रहबे कलुआ। हम यही कहा भैया बनवारी, जेकरे दुआरे जाए चोर बन के मत जाए, शादी ब्याह बार बार नहीं होता है। सही कहा भैया। हम ही नाम बरे मरा था। और हाँ, न मर्द एक टुका रोटी बरे मरा था। हाँ, सही कहा। बनवारी भैया, बेटवा बियाह के करे चलते ही तोहरो बेटवा लाग है, कौनो गाजा बाजा कैला। मतलब खाए के तो खियौबे ना, चूना अलग से लगावत हा, का करबा बाजा गाजा? जइही 1 घंटा ठुकुर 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 बजाए के 10-12 हजार ले लेही और का। बड़के पप्पा, डीजे कैला, मजा आई नाचे में। पैसा तोहार बड़का पप्पा भरी, समझे कि नहीं? अरे कैला भैया कैला, संकोच मत करा, खाए पिए में कौनो कमी ना रखब। हम तो कही बड़के पप्पा ऑर्केस्ट्रा कर लेता, बढ़िया रहत एकदम मस्त। तख्ता रखवा देता, बजा डीजे बजत, बढ़िया नाचत, नोट उड़ावा जात, एकदम मुँह मुँह मिलाए के मजा आवत। चुप रहे, नहीं मारब, यहाँ हग मरबे। अबे तो कुछ खाए ना है, नहीं तक मारा हगब का? अरे भैया, पानी दाना कुछ पियावा यार। अरे भैया, पहले न कहे, कुछ खाए पिए के चक्कर में ना रहा, हियाँ सब कुछ बनत रही। बड़ा सरापित गाँव बा। अरे यार, मार डउबा का? देखा, दुआर उआर लिपान बाटे, कुर्सी रखी बा, बैठा ही। नहीं, हियाँ जिन बैठा, चला वहाँ बगिया तरे छाहत बा। हाँ, और वहीं आमे तरा बैठा, आम फरा वरा ना है, हमारा केउ परेशान ना करे। बैठा वहीं बढ़िया से, लिपान बा, जात ही हम बांस काटे, बांस काट के ले जाए गड़ाई, बांस गड़ाई जाए, बस तेल उठाई। आज मटमंगरा हो जाए, कल मायन, सिलमायन होई, परसों बरात जाई। बस फटाफट हो जाए, लौटारी मुर्गा मछरी जम के बनावा जाए। भैया, ये पहले बताए होता कि तोहरे हियाँ मुर्गा मछरी बनत, तो हम भैया नेवता न करे। वैसे चाहे मरब चाहे जियब, हम जाते हैं भैया, हम तोहरे हियाँ नेवता न करब। तू मुर्गा मछरी वाले है, हम मुर्गा मछरी दारू शराब वाले के हियाँ नेवता हकारी नहीं करे, समझे कि नहीं? चाहे भाई पटीदार हो, चाहे गाँव देश हो, चाहे रिश्तेदारी हो। अरे भैया, तू भगत होबे, लेकिन हमारा और गौवा देशवा और रिश्तेदारिया सब खात हैं। भैया, उन्हीं के लेके खाओ, बनवारी ना रही। कल्लू, झोला उठाओ, चल भैया। और हाँ, ये हम पाखंड नाय माने, भगवान के भक्ति मानी थी, तोहार पाखंड नाय, समझा कि नाय? और नहीं तो का, ई पाखंड ओखंड सब पुराना हो गया, केउ मानत नहीं, पाखंड आई सब। भक्ति मानो, भक्ति करो, पाखंड नहीं। चैनवा चीर दे, जात ही बांस काटे, ले आई तो मायन उठाई। अरे यार कल्लू, तोर बड़की माई सही कहत रही कि सतुआ लेहे जा, कहूँ कुआं उआं पड़ी बगिया में, वहीं बैठ के सान के खाए लेहे, उहो नहीं ले आए। अब बतावा, ये कहत है बारात लौट के आई तो चूल्हा में आगी बारी। अरे तब तक जय गणेश हो जावा जाए। अरे भैया, कहत ही आपन नेवता वापस ले ला, हम मर जाब जियब हम नहीं जाने, हम वापस चलत ही। बड़के पापा, 2-3 दिन कैसे बिताए ले यार, कहूँ अगर निपुर गए तो? ए, काहे डेरात है तई? हमार नाम है बनवारी प्रजापति। हमार नाम है कल्लू। चुप, जब देखा तब पू पू करत रहत, का हमरे साथे आए बे? तोहे तो करा, कहा कि एक से भले दुई, चल साथे संगरिया लिया गया जोड़ीदार बनाए के, अब यहाँ फंसाई दिया। बे, चल चौराहा पे चाप के आए थे छोला समोसा, बस और कुछ नहीं, जौन होई देखा जाई। आज के जमाने में सब केहू नहीं मानत। अरे बड़के पापा, यहाँ देखा, यहाँ लगा तो बियाह शादी पड़ा, चलते ही खा लिया जाता है। यहाँ खाना ना, यहाँ मार मिली, समझे कि नहीं? बिना पहचान के कहूँ जाबे तो मारे खाबे। अरे भले मार खाई, लेकिन पहले पेटवा भर जाई। हाय रे नेवता, अब की बार नेवता महंग पड़ गया, का बतावा जाए। 4 बजे रात चला रहा, 2 बजे अब फिर चलत ही। हाँ, अरे कौनो सवारी वारी कर लेता। चुप रहो बे, यहाँ लगन में सवारी वारी ना मिली, बस चुपचाप पैदल ही चल। चला, जब तक चलत ही, चलत ही, मैं पता नहीं जियत पहुँचब घरे कि ना पहुँचब। कान्हे पर लिया चला हमका। खुदे भूखा नहीं हम, 2 दिन तक खाना नहीं खाए ही, ये सोचा कि चलत ही उहाँ खूब चाप के खाबे, रेल के खाबे, तो यहाँ व्यर्थ हो गया, उल्टा पड़ गया। कहत ही बड़के पापा, अगर ऐसे दो तीन नेवता और मिल जाए तो हमारे लोग के जय सिया राम हो जाए। दो तीन ठिन का था, इहिम जय सिया राम हो जावे, आधा खून जर गवा बा, पहुँचा पहुँचा घरे, घरे पहुँचा पता नहीं का हो जाए, 2-4 दिन बोतल वोतल चढ़ी। हाँ, बट्टी बबली। नहीं बे ग्लूकोज के कहत ही, तै तो हमेशा उल्टा ही सोचत हमरे बारे में। ओ बड़के पापा, झोलवा काहे दे दिया? ए भैया देख, कौनो बैटरी बैटरी वाला चलत होई तो रुका, वही तो चली, नहीं अब ना चल पाऊ। जब झोरवा उनके खिया बरे लई गए रहे तो दे दिए होते, वहीं खलिया जाता, कुछ गरुआई कम हो जाता, हल्का हो जाता है। गरु लई गया, गरु ढोवता है। हमरे लग गए गुस्सा भैया, जब ये मेल के नेवतहरी रही तो वही मेल का हमहू करबई, चाहे जवन हो जाए, मरब चाहे जियब, लेकिन जवन लई गए देब ना। वैसे बड़के पापा है का झोरवा में? अरे झोरवा में साड़ी साया ब्लाउज यही सब मुँह दिखाई के दिए रही मोटकी, का बताई। चला, अरे बिटिया के बियाह होता है तो खाजा लड्डू यही सब होता है, बतासा उतासा होता है तो खाए लेत, खाए वाला कुछ नहीं बा। ए भैया, सब उ लड़की के देई बरे रहन, पतोहुए के देई बरे बा, उन्हने के बा, उन्हनी फुननी बा, और कुछ ना है खाए वाला। चला, अगर मिल जाते कहूँ दुकान उकान, तो समोसा छोला खियाई देता। भैया हाँ, पहले जान बची लाखों पायो, पहले परान रहे बस। अब आज के बाद हम कहूँ नेवता ना जाब तोहरे साथे, तोहरे साथे का, हम अकेलो कहूँ ना जाब भाई। अगर गाँव देश में बा तो ठीक बा, देखत रहब, खवाई होत बा तो जाब, खाए के चला आउब भाई बस। अरे का हो बनवारी भैया, नेवता खाए के आवत हा का? बस मजा लूटत हा तो वहीं। देखा जीव जिन जराया, जले पर नमक जिन छीड़ा, समझा कि नहीं? नहीं जवन हाथ मारब ना, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर ना मिले, समझा कि नहीं? का होइ गया? लगत है नेवता बिना पहुँच गया रहा, मार के भगा दे रहा। तोहार तो आदतिये खराब बा, का करबा? जहाँ देखा था वहीं टूट पड़ा था। समय खराब रहा था ना, तो कुकुरो काट लेता, चाहे हाथी बैठा रहा। हाथी पे नाहीं भैया, ऊँटी पे। जा सरऊ, नहीं गोड़ हाथ तोड़ देबे वहीं तोहार हम। अरे जात ही, तोहरे के मुँहे लागई। भैया अरे जय राम जी की। ई वीडियो आप लोगन के खातिर खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बस, निजी जिंदगी से कौनो संबंध नाहीं बा। वीडियो अच्छा लगा तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। हाँ, और शकरपराई करा। हाँ, मर गए, ऐसे भूख मारा। भैया जहाँ निमंत्रण मिला होए, वहाँ निमंत्रण में जा। आए गए से व्यवहार बढ़ा था, रिश्तेदारी बढ़ा था, समझा कि नहीं? यही सोचा कि अगर हम ना जाबे तो तोहरे काम के आई? नेवता मिला बा, तो आवा जा, प्रेम बढ़ावा। बेटवा के ना पहुँच पावा चले, लेकिन बिटिया के बियाह में जरूर पहुँचा। चलते ही भैया, अगला नेवता में तैयारी कराई।